अरे बड़ी बहू। हाँ बाबू। ते हियाँ आ बिटिया। हाँ, हाँ। हाँ बाबू। अरे, और तबियत तो हमार कुछ खराब चलती नहीं है। और पनिया ले आया है बिटिया? हाँ, लाए। अच्छा, अच्छा, पनिया लावा, दवाइया खाबे। अब भाई विकास बेटवा आए रहे, दवाई ववाई दे गया। हाँ, और का कहत हैं, कुछ आराम तो भा है। और हम जौन आटे का कहत हैं, बाजार तक जवइया ही, पूरा बैठ जा तो बताई हम। अब विकास से पूछ लेई, उनके दवाइया खाए के हमका है, अबे हमका पूरा ज्ञान नहीं बा का का खाए के है। तो वह आप बैठा बिटिया तो बताई। अरे विकास बेटवा, हाँ। तै हियाँ आवा, दवाइया हमका समझाए दे। ठीक है बाबू। हाँ, हाँ। दवाइया से खुराक वैसन खाइए, हाँ, तो आराम तो पहुँचा बेटवा। अच्छा। और लेकिन सब दवाइया खाई के हमका बताई दे, और दवाइया खाई, और तई हम बाजारों तक जवइया ही। ठीक है बाबू, हाँ। आराम होइए जाया। हाँ, आज नहीं बजरिया तो जाए के है, वो गोविंद भैया जौन है, हाँ, हमारे मित्र हैं। अच्छा। हाँ, वो बोलाए कहें कि वो चाचा आई जाते, तो बात करे क्या है। हाँ, ठीक है। हाँ, तो हम जाई। ओ, पनिया ले पी ले, ज्यादा घूमा टहरा जिन। अच्छा, अच्छा, हाँ, पनिया तो जा बिटिया, हमका दवाइयो खाए क्या है, और दवाइया खा ले तो बजरिया तक तो जाए के बाद। जा बाबू, लेकिन खाना बन जाए, टाइम से खा ले, अपने स्वास्थ्य का ध्यान दे। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है भैया, ध्यान दे भैया बिटिया। ठीक हम दवाई खा लेते ही, तो हम जाते ही भाई, आओ समय से खाना खा ली। ठीक। तब तो हमका लखू जिन, खाना उना सब तो खा ले जाया। ले बाबू, एक एक गोली हमसे ले है। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, समझा दे हमका कायदे से। देखा, एक गोली एहमा से, अच्छा। एक गोली एहमा से, हाँ। आ एक गोली एहमा से। अच्छा, लइके, हाँ, एक खुराक बना ले। एक खुराक बना ले है, अब हाँ, खाए ले है, खाए के हाँ। आराम से जोटे। हाँ। ठीक? अच्छा, अच्छा। हाँ। तो विकास बेटवा वहीं कहाँ जाता है? अब हम गड़वारा जाता है। अच्छा, तो लौटे के सही देखे चौराहा पर ही लिया आया। हाँ, हाँ, ठीक है। अच्छा। अम्मी, खाना बन गया? अबे नहीं, अबे बनत है, जा खेला ओला, बन जाए तो आओ खाना देख लो। ठीक है। जा बिटिया अंदर बस बर्तन ले आवा तो। ठीक है। ले अम्मी, बसनवा। लाओ, रख दे। रहे दे दीदी, हम बनवत ही, रहे दे। हमारे ये बारत ही, रहे दे। जा दूसर काम कइले, हम करत ही। बैठे, का काम करत? काहे अकेले करबो? लावा करवा ली जल्दी। नाही, अरे, हमका बताए जा, हम करे जात ही। अबे खेते में बहुत काम है, खेते चले के है। हाँ, तो लावा हम करत ही, खेते चले के है। का बने दीदी? पूड़ी सब्जी बने। बताए जा, हम बनवत ही, बैठी रहा। चला दोनों जना बनाए ली साथे, चला अबे बहरे बहुत काम है। हाँ, काम तो है। नाही, बैठी रहा, हमका बतावा, हम बनाई। का का करे के है, का का ना। अगिया बरि गे? हाँ, बरि गे अगिया। हाँ। रहा दे दीदी, हम बनवत ही। बरि गे है कि रहा दे, उठा। उठा जा। ठीक है। लावा चहिया धई देई, चहिया बन जाए तो पूड़ी के सब्जी बनाई। आ जात भैया। खाना बन गया है, दीदी के बोला देई। दीदी। हाँ। आवा, आवा, खाना बन गया है। का भा, तबीयत ठीक ना ने का? अरे, बहुत मूड़ पिरात है। हाँ, बतावे के चाही ना, लावा मूड़ा दबाई देई। बतावे के चाही। बस करा, बस दवाई खाए रहे, ठीक होइ गया, बैठ जा। हाँ, खाओ दवाइया। हाँ, खाए। हाँ। बैठ जा। कौनो बात हो करा, तुरंत बतावा करा। हमका अपन छोट बहिन माना करा। छोट बहिन समझा दीदी, जानती कि तोरे सिवा माँ के है। और हाँ, छोट बहिन तो हमार हइये हो। कबो हम सास के कमी महसूस ना होए देब तोका। हाँ दीदी, इससे हमका महसूस ना होती, जब चाहे तब से एकदम अपन बहिन के ना हमका मानत गया है, जानत गया हमहू। मानत जानत ही। चल दीदी, कोई चीज छुपावा जिन करेगा, चला खनवा खाए ले। मुड़वा बंद भवा कि नाहीं? हाँ, ठीक होइ गया मुड़वा, दवाई खाए। हाँ, ठीक होइ जाए, हिचकिचावा जिन करा करा। चला खाना पीना खाए ले। और कहाँ गए भैया रे, ना देखात हैं? पता नहीं कहाँ गए हैं, सबेरवा से नहीं देखात। हाँ। नहीं देखात तो नहीं। बुढ़ऊ पता नहीं कहाँ चला गए, नहीं देखात। हाँ, हम तो शायद बाजार गए हैं। जान ले, आप यहाँ ना तो एकदम हमका सास सास के कमी केहू के ना महसूस होती है। हम कबो महसूसो न होए देब तो। हाँ दीदी, जान ले, माँ तुहिन सब कुछ हऊ। हम ई बात कौन चिंता ना ले, कहे माँ दीदी यहाँ हर चीज दुख सुख में और माँ साथ देंगे। तोका छोटे बहिनी ज्यादा मयाइत है, हाँ। मानित है। जौन गलती होए दीदी, हमका तुरंत सामने से बताए दू। हाँ, हमका दुई बार डांटू देबू, तब हमका तकलीफ ना होए, लेकिन हमसे रूठू जिन। खाए ओए ला दवाई खाए के आराम कइले। आवे दे अंजलि के पापा हरे का, बुढ़ऊ हरे का, आवे दे तो खाई, नहीं तो लखा चाहिए। बिट्टी से पूछा कहाँ गए? अंजलि, कहाँ है बिट्टी पापा तोरे देखाने? वही काका से बतलात हैं, जाती बोला के आवे। जा। भैया, बाबू की तबीयत बहुत खराब चलता है। हाँ यार। कई डॉक्टर दिखाए उनके। हाँ, तोरे बाबू की तबीयत तो बहुत खराब ही है। वो आदत से अपने बाज नहीं होते। हाँ, हम देखत है भाई, हम लौटा रहे ना, तो देखत है चौराहा बैठा है। कम से कम यार उनका परहेज करे के चाहिए। कहाँ परहेज करत हैं? कहत हैं, अब वहीं दवाई वाई दीन है, तो कहे दवाई वाई खाए के लेटा, और तुरंत यह गाड़ी उठाए चला गए। हाँ, देखा, अब तू बड़ा भाई है, घरे कैसे चलावत हा, सब कितना बढ़िया तोहार परिवार चलता है। हाँ, सही बात है यार, का बताई, अब बुढ़ापा है न, उनका कुछ समझा, हमहू एक दिन समझाए रहे उनका कि काका घूमा जिन, घूमे से तबीयत न ठीक होए, तो कहा थिन कि अब हमार इतना जान पहचान वाले हैं, ना मिली, तबो नहीं ठीक है। अब का करी हम, आकाश के कंपटीशन चलता है। अब पढ़ाई उसका भी हमरे ऊपर मानसिक तनाव ज्यादा रहत है। हम सोचे थे कि भाइयों, मतलब जो इनकी आकाश की औरत है, दोनों में बहुत बड़ा प्रेम है हमारे औरत से। हाँ, घुल मिल के एकदम रहती हैं और उनका दर्द हरती हैं और उनका वो देखती रहती है। अरे, तुम्हारे दोनों भाइयों में तो बहुत प्रेम है, मैं देख रहा हूँ दोनों भाइयों में आपके बहुत प्रेम है, बहुत कुछ दोनों जने एक दूसरे के चाहत है। हम तो देखत है कि कभू मन में नहीं भया कि हमारे पुत्र न होए ना आकाश, ऐसा आप मेहनत करता है और ऐसे करे भी चाहिए। परिवार आज नहीं कल एकदम बढ़िया चले, आप जुटा रहें, ठीक है, जौन कुछ होता है हो गया। बस जिस तरह आप मेहनत कर रहे, देखा गांव देश में तो आज सब तारीफ करता है कि विकास जो ना अपने भाई, बाप, भयो सबका देख रेख बढ़िया कर रहे हैं, तो बढ़िया करता है, ठीक है, करत रहा भैया, ऐसे जरूरी है, जुटा रहा। हाँ भैया, जब तक चलता है हम चलावत है। बड़वारे भाई के फर्ज अदा करत ही, महतारी बाप का कौनो कमी होए ना देत ही। हाँ, ये तो बात है, हमहू सबे देखत ही भाई, बराबर देखत ही हम सबे कि सही कौनो कमी नहीं करे यहाँ इनका सबका। सब चीज के लावत ही, देत ही, खियावत ही, लड़कियन के भी खियावत ही। ये तो है। सही बात है। नमस्ते। खुश रहो बेटा, खुश रहो। चला तोका पापा अम्मी लाती हैं। चला ठीक है बिटिया, चला। कहाँ है? वही घर में बैठी यहाँ। चला ठीक है, खाना वाना बना? हाँ, बन गया। खाओ हो? और हाँ, नहीं, नहीं, ठीक है भैया, हो जा देख ले, घरे दुआरे बहुत जरूरी है, जा आप देखब, जा। हाँ, जा। अच्छा, का हुआ? कहाँ रहे इतनी देर? अरे, बड़े भैया के लगे उन्हें बतलात रहे हैं। हाँ, अंजलि गई, कहीं मम्मी बुलावत हैं। तो खाना वाना खा। हाँ। इतनी देर से लखा पाई, हम सब खाए हुए नहीं बे। तो आकाश के औरत के मतलब खाना वाना बनाई? हाँ, बनाए उनाए ली खाना वाना, कब बस लखत ही हैं खाए बिना। का बात, सिरा तो है, आराम है? हाँ, आराम है। अच्छा। दवा खाए रहे, दवाई नहीं। चला ठीक है, जटे। अब खाना वाना बन गया है, चलते ही खाए ले, तनी हाथ पैर मतलब वही धुल ले। हाँ, ऐसे हमार परिवार जैसे चलता है, दोनों जने के प्रेम बना रहा है। अरे, हमार छोट बहन या, बहुत मानित है हम। हाँ। ऐसे हम चाहित कि तोहरे तरफ से कौनो कमी न हो, जैसे हमरे तरफ से कौनो कमी ना है न। जानती है प्रतीक्षा ना? हाँ, हमरे तरफ से कौनो कमी ना रहे। हाँ। हमका कमाई खियावे के, हम खिया लेबे। हाँ, आकाश हमार भाई जोटे, अच्छी तरह से जोटे, उनके पढ़ाई लिखाई होई है। हाँ, नौकरी धंधा पाई हैं और अच्छा से चले लागे हमार तोहार घर। हाँ। हाँ।